राम दे बड़की जिज्जी, कहित हई कि कल्हिया हम ई फुसुर फुसुर बतुआत एक ठो बात सुनेन। अब कहो तो तुहें बताई, और कहो तो ना बताई, और कहो तो अपने मनम लिहे रही। फुसुर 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 वही घर मा मोबाइल लिए बतुआत रही। अरे के बतुआत रहा, कुछ बतइबो कि खाली फुसुर फुसुर बतुआते रही, के बतुआत रहा? हमार जीजी, तू इतना नादान ना बनो, तू नाहीं जानत ही कि अपने घर में बाटे बतुआए वाला, तुहे नाहीं मालूम है? अरे मनही बतुआत रही, मनही गुठला बहिनी, और के बतुआई? और बड़की जीजी, तू का नाहीं पता है लड़िकवा कवन हुए? अरे वह छोटुआ, छोटुआ, भुर्राहे काका के बेटउआ, जौन वह गउँवा में बाटे दूसर के गउँवा पा। जानत हऊ, जब ऊ लड़िका आई, तब गुठला बहिनी बड़े ध्यान से वका तकिहैं। और एक दिन नंबर दिए तो हम बहिनी दियख लिहन बड़की जीजी। गुठला से पूछेन का हुआ, कहिन कुछ नाहीं हुआ, कागज हुआ। और पढ़े लिखे तो है नाहीं बड़की जीजी, कवन मालूम। लेकिन हम्मे लाग कि नंबर वही दीस और दखिनाही दियख लियो। आ सही कहा थी कि बतुआत रही, आ हम्मे लागत है वही लड़का से बतुआत ही। सुनो ललका दखिनहा, हम तो सुनेन नाई, का ना हम घरे रहित नाई है ज्यादा, बहरे काम हम्मे रहत है, खेती बारी आ भैंसी गोरू, तोरई दुइ जनी घर में रहत ही, तोरई दुइ जनी सुनी होबो फुसुर फुसुर का बतुआत ही गुठला। चलो अब हमहू ताड़ब कि कहाँ जात ही, कहाँ आवत ही, कैसे मिलत ही, कैसे भेटात ही। अब आज से हमहू ध्यान देब गुठला पा। देखी सही बतुआत ही कि तोहरे सबे झूठे कहत हऊ, अउ मजाक उड़ावत हऊ नंदिया कमरे। आ हमार जीजी, तोहरे विश्वास ना पड़े तो तू ध्यान लगाए देखो, और कहियो ना कहियो तो तू पकड़बे करबो। चुप्पे चुप्पे ऐसे निकरत ही, जब निकरे के हुआ थे ना बड़की जीजी, तो का ना है जान परी कि इनका गोड़ जमीनी पे नाई परत है, बदरम चलत ही बदरम। अतना सन्हे सन्हे निकरी जइहैं कि जानी ना पाइबो बड़की जीजी, जानी ना पाइबो। राम दे एक दिन ऐसा हम सोई रहेन खटिया पर, और ये मजे से उतरी, बस गिर परी। ता हम कही काव गिरा, तो मने फिर उठ के सोई गई। फिर तो हमारा आँख खुल के जाग गए, हम सोए नाई। फिर ये चुप्पे चुप्पे ही दोबारा उठ के सन्हे सन्हे निकल गई पिछवारे को ओर। तब बड़की जीजी पिछवारे को ओर निकल गई, हम देखत देखत गयन, लेकिन बाऊ कहाँ चली गई, गायब हो गई। हमरे डर के मारा हमार रात की हिम्मत नाई पड़ा, हम लौटी आए। तब हम कहन कि अब कैसे कही, अब केहू से कहब रात बिरात त हल्ला हो जाई। त यही से बड़की जीजी हम केहू से नाई कहनी बात, छुपाई लिहन अपने दिल मा। तब देखो आज दखिनहा पोल खोल दीही। सही बताई थी ना बड़की जीजी कि यही के पीछे एक तिरिन नाई तुरती घर के बे। देखत नाई हो, तुहे तो पता ही नाई है, तुहे का मालूम रही। जब तू घरे रहा तो तुहे कुछ जानियो मिले। तिहार वहार अपने बहरे काम कई लेबू, यहार वहार इनके घरे, उनके घरे, घर दुआरिया भी हम बात जाबू, तो तुहे का मालूम रही। बड़की जीजी कसम से ना मटर छिलाई, ना टमाटर काटे, ना सब्जी काटे, ना का ना है खाना बनावे। कहियो कहियो भौजी हमारी पिरात है, वो पिरात है, हम मोबाइल लिए परी रही है वही बिस्तर पा, मोबाइल लेके परी रही है बतुआए खाती। अहे भतार काटो, कहाँ हम घर दुआरिया दिया जाइत है? तू ज्यादा देख लिया थी कि हम घर दुआरिया दिया जाइत है। भतार काटो नहीं के, मने होली हमरे मुँह पे कहा थी तो अड़वा तू हमार कितना बुराई करत हो वो दादा, ऐसे हमरे गुठला बुराई करत हो। चलो देखी बात सही है, तोहरन का बात की गलत बात। हाँ, हाँ, देख लियो, ना विश्वास पड़े तो अंदाज लियो, बड़की जीजी अंदाज लियो। हमार भौजी लोग कामे में बाजी हैं, मटर छिले में, एक जनी टमाटर लिए बैठी हैं, केउ जान पइबे ना करी, चुप्पे जाई मिले आई छोटू से। इतना दिन होई गए मिलन नहीं, बड़ा याद आवत है। सन्ने सन्ने निकरी रहे, इन्हन जान जइहें तो आग लगाई दीहें। आ हे बड़की जीजी, हे बड़की जीजी, पिछवा मुड़ के देखा, वह देखा कैसे चुप्पे चुप्पे सन्हे सन्हे निकरत ही, देख लियो, बोलाई ही केहू का? अहि रे मोरी मैया, सही में जात ही मिले कि कहूँ और जात ही, कि तनन झूठे कहत ही रे। अब बड़की जीजी, तुहें कहिया विश्वास परी भला, हमरे इनके बाती तुहें भरोसा नाई है। या काम करो, तू पीछे पीछे इनके चली जाओ, देखो ये जात कहाँ ही। इन्हन सही कहा कि दिमाग लगाओ परी, एक दिन इनके पीछे पीछे सही में जाए परी, देखी इनके सबका बात सही है कि झूठ है।